अब देखत हू जिज्जी, कि तो दइउ बरसते नाई रहे, जीव कचुआए रहे, कि तो मार के उधरान बाटे, बंदे नाई होत है। सही कहत हू ललका, जीव कचाई के जान ले 4-5 रोज से एकदम बंद हुए नउवे नाई लेत बाटे। ई बरसवाई, ई बरसवाई, जान ले जीव कच्चा होई गया। हाँ जिज्जी, अइहे जात रहन तो हम कहन कि लाओ देखी जिज्जू घर में पानी वानी आए बा कि नाई। जान लियो अपने वहाँ गड़हवा तो एकदम पूरा भर गए, जौन गउँवा बगलिया गड़हवा बाटे ना, भर गए बाटे। सब यह कहत हन कि कब बाढ़ के पानी घर में सबके घुसर जाए, कौनो पता नाई बाटे। सही कहत है ललकी। अरे बहिनी, तब तो सर सामान जान लियो कि कहूँ अब लइके भागे के परी, अब रहकुत नाई बाटे यह गाँव में। का होई ललका, जो बढ़वा आ जाई तो अपने लोग का करा जाई? गोरू बछरू कुल बाटिन, इतना सर सामान बहिनी कुल तो बेकार हुई जाई, का करा जाई हो? का करबू जिज्जी, कौनो हमरे तोहरे बाटे, जब पूरे गउँवा के है हाल बाटे। अब देखिए गाँव गढ़ी वाले कहूँ ऊँचा से चला जाई, वहीं रहा जाई, सर सामान लेके भैंस गोरू लेके रहा जाई, और जब बाढ़ वाढ़ खत्म हुई तब आवा जाई। हाँ ललकी, हाँ तो सही कहत बाटे, कहूँ ऊँचा से जाही के परी। हो घारी घटो एक ठो वहीं ऊँच बा, थोड़ी जौन डिग्री कॉलेजवा नहीं बाटे, वहीं चलो, वहीं रहा जाई। एक आध हफ्ता के बात बाटे, फिर ओकरे बाद तो पनिया हटिन जाई। तो जिज्जी, चलो धीरे धीरे कुछ सर सामान लेके चला जाए, और वह ठीक रही। चलो बहिनी ललका, जितना सर सामान ले मिला है, चलो इतना लेके चला जाए, और फिर अब आवा जाए। अरे जाते तो कुछ टाइम लागी, चलो इतना धई आवा जाए पहले। हाँ जिज्जी, लाम तो हइये है, अब इतना दूर जाए के बाटे, और जान लियो कि थक जाए के परी ले जात ले जात। अब कहूँ रहिया में रुक के सुहतावे के परी। वहीं तो जिज्जी, जहाँ हऊ दुर्गा पूजा वाला मेलवा लागत है, वहीं तो कहत हो। हाँ, तब मने कहू तो लाम हइये बाटे, बहुत लाम परी। तो चलो का करबो बहिनी। आई रे मोरी मैया, रे राम हो। अरे देख रे ललकी, ई तो पूरा पनिया हमरे घर में घुस गए पनिया। देख दादा, पूरा पनिया पनिया होई गए। अब का करी बपई, हम कुल सामानो नाई ढोए पाए रहन, अब का करी? का कही जिज्जी, पनिया घर में घुस गए। इतना जल्दी, अभी घंटा भर नाई होत बा अपने लोग का गए, इतना जल्दी पनिया आई गए। आ तब मने का, मने हम झूठे कहित बाटे, देखत बाटे पूरा हमरे घर में पनिये पानी होई गए। आ जल्दी जल्दी निकारो बहिनी कुल सामान, अब तो का बताई। अरे नाही जिज्जी, अरे तोहरे घर में पनिया भर गया तो हमरो घर में तो भर गए होई। अब पहले भागे जो हम जाई अपने घर कुल सामान वामान टारी जौन टारे लायक हुए, भागे जो बहिनी जल्दी जाई। अरे राम हो, सामानवा तो कुल परे बाटे, हमार करुआ वही घरे में रहि गए दादी, वो घरे में रहि गए, वो काम कौन मेर निकारी। दई कलुआ के दादा के लगा लाओ फोनवा करी, देखी कहाँ बाटे वे। आवे निकारे कलुआ के कोनो मेर, वो तो हिम परा बाटे। कलुआ, ए कलुआ, कलुआ, निकर जा बच्चा। देखत बाटे इतना बाढ़ आई है, तोरे सुतास लागो, निकर जा कोनो मेर, नाई को घर और गिर जाई तो तोही दबाए जाबे। अरे अम्मा, कैसे आई? अम्मा, बचाओ अम्मा। तो घर में पानी भर गया, अम्मा, कैसे आई? अब का करबो दहिजरू पूत करत हऊ? तोहरे कान केतना अंगुइयो लाग रहत है। रतिया भर तो सोइबे करत हऊ, कुंभकर्ण तू भय रहत हऊ। इतना पानी भर गया, का करी, परा रहा वही में। अब कान कहाँ ओनहु बाटे? बनवारी, आवे तुहे निकारे। अरे अच्छा खटिया पर बैठा रहा, बैठा रहा खटिया पर। नाहीं अम्मा, हमरा बहुत डर लागत बाटे पनिया में। अम्मा बचाओ अम्मा, जल्दी से निकाल कोनो मियाँ। रुक जाओ कल्लू, रुक जाओ, वहीं बैठा रहो तू भैया, बैठा रहो हमार बच्चा। हम फोन करी तो बनवारी के लगा, देखी कहाँ बाटे। आवे जल्दी से कुल निकलवावे, तू निकारे घर में से। हेलो, हेलो, अरे कल्लू बप्पा जल्दी आओ, घर में पानी भर गए बाटे, बाढ़ आई गई, जल्दी आओ, घर कुल सर सामान निकालो, कल्लू घर ही में रह गए, जल्दी आओ तू चाहे जहाँ हो। ठीक बा कल्लू बप्पा, हम रखी बा फोनवा, और तू आओ जल्दी से। मोटकी का हुए, कहाँ बाढ़ आई गई? घारी घटवा बैठा चाय पियत रहन, जीव कचाहिन के है एकदम, 10 मिनट कहूँ बैठ जाओ तब मार विपतिये फाट परत है घरे। कितना बवाल घेरे रहत है हरदम, ना फोन वोन करा करो, छोट मोट बवाल अपना झेल लिया करो। मने हम जीव कचाहिन के हन, अब तू देख लियो, तू ही देख लियो घरा में। अब देखत बाटो कलुआ कब से खटिया पे खड़ा बाटे, पनिया तब से आवत बाटे। अरे कल्लू, तू डरायो ना, हम जब तक है, जब तक जिंदा है, तब तक तकलीफ ना होई। खड़ा रहो खटिया पर, लेके आई थे कौनो जुगाड़ में, भले केतनो पानी आई जाए, खटिया बह जाए, लेकिन तोहे ना बहा देब, तोहे उठाए लेब। आ जल्दी करो भला भाई, तू कान को ताकत बाटे, जाओ कोनो जतन कइके ओका निकाल के लेके आओ। जाओ, वही सर सामान भले परा रही, लेकिन कलुआ के हमरे निकाल के लेके आओ, जाओ। ससुर नहीं के। हेड़क पड़वा भगवास पिपियात है। दादा हमरे 2 मिनट लेट होई तो बाल्टी भर पानी बिस्तर पर डारत रहे, काहे इतना देर से सोवत रहे हो? समझ में नाहीं आवत। अरे हमार कल्लू, तू हड़बड़ाओ ना लाला, तोहाँ आराम से हम देखो कैसे उठाइत है। बिल्कुल परेशान ना हो, आइत बा, नैया लइके आइत है, नहीं टेम्पू लइके आई बा, किनरवा रहिया में से, या पिछवा देखो रिक्शवा लइके खड़ा है। जब हर व्यवस्था बनी वही लाद के लाई, तोहें बहाए ना देबे, नहीं मोटकी तो हमार जान ले ली। ए अम्मी, हम बच गए ना पनिया में से, हमरे पापा हमें बचा लीन, नहीं तो हम आज बह जाइत। आज तू बनवारी जान लो अपने जिंदगी में नीक काम किहो है। आज लाग है कि हाँ तू तनका अपने लड़के बच्चन का ध्यान दियत हो। आज हमरे कल्लू के निकाल लियो, बहुत खुशी की बात है। अच्छा भैया बहिनी, अब हमरे लोग जाइत बाटे, बाढ़ से बहुत परेशान बाटे, जाइत बाटे ही घारी घाट रहा जाई भैया। जौन 2-4 दिन में बाढ़ हट जाई, पानी जब खत्म हो जाई घर से, तब आवा जाई। और तो लोग भैया आराध्या कार्टून चैनल देखना ना भुलाओ, लाइक करो, सब्सक्राइब करो और कमेंट करके बताओ कि वीडियो कैसन लाग।